जिज्जी, देखा तो केतना मस्त के फरहरिया से उखरत बा बीवा, खूब मजा आता जिज्जी। अ जिज्जी, घसिया होत जो तुम ना, भलका हमरे लोग पहिले निराय दिए रहन, नाहीं तो दादा बिया उखारे लायक नाहीं रहते, घसिया उखाड़ लेते ना। हाँ, सही कहत ललका दखिनहा बहिनी, फरहर बा तबे नीक लागत उखारे में, हाँ, नाहीं तो बीवे टूट जात और घसिया भलका हमरे निराय दिए रहे, नाहीं तो घसिया मुट्ठा मुठ उखरत, हाँ, बीवा पते ना चलत कि बिया उखारत है कि घास उखारत है, हाँ, वही में जैसे पतोहिया उतोहिया उखरते हैं तो पूरा मार के पूरा घसिया उखाड़ रहते हैं, हाँ, उनका पते नाहीं बा कि घास कस होते है, बिया कस होते है, हमरे लोग तो बचाव देते हैं। धूप में ना निकला कर रूप की रानी, धूप में ना निकला कर रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए। हैं, हमार फुलगिया ना उखाड़त हन बिया? हाँ, नाहीं कल्लू करत हो तब तू उखरबा, हमें ज्यादा चिद्दिर बिद्दिर हमसे ना करा करा, हाँ, हम तोहार फुलगेना उलगेना नाहीं हुई, ठीक बाटे? हम अपने मम्मी पापा फुलगेना हई, तोहार नाहीं हुई जौन हमेशा कहत हमार फुलगेना, हमार फुलगेना, हाँ? का बे भौजी लोग, तोहरे लोग काहे हंसे लागू? ना गलत बात कहि दीन का? अरे नाही फुलगेना बहिनी नाही, बिल्कुल सही बात कहू। हमनी यही नाते हंस दीन ना, कस कलुआ तुम्हें चिढ़ावत बा, तू चिढ़ऊ जात हऊ। भौजी कहा थी कलुआ कह दे यहाँ से चल जाए, हाँ, हमारे यहाँ खुनवा जारत बा, हाँ, गनवा गाए गाए। हमें एक ऊपर सुनावत है गनवा, हाँ, कुल। एका भगाए दे यहाँ से, नहीं तो हम बिया वो खराब नहीं बता देते हैं, हाँ। कलुआ करंठवा, जो, जो, जो यहाँ से, जो, दादी से जो समोसा वमोसा लेके आओ, तोरे फुलगेनवा खरती। हाँ, जो कल्लू ले आता, हम वो खाब, हमरे जिज्जी जी खाइए, और तोहरे फुलगेनवा खाए लिए। हमार फुलगेना खाइए समोसा, अच्छा, जाके हम लेके आवत है तुरंते। अरे भौजी, तोहरो लोग जौन मजाक करत हो, हमें बहुत गुस्सा लागत बा। हाँ, हम तो नाहीं फुलगेना, जब तक तोर नगवा नाहीं लेते ना, तब तक जात नाहीं। हाँ, तबे बहिनी तोर नगवा लीन ना तो नाहीं लेते दादा। हम तो जात है अपने फुलगेना खातिर समोसा लाई, हमार फुलगेना चार समोसा खाइए। हाँ। चलो ठीक बा, चल गए कलुआ दादा। ए भौजी लोग, तो गाओ गनवा वनवा कौनो गढ़ाओ। बिना गनवा गाए सैगरात नाहीं बा भौजी हो, बड़की भौजी, गाओ गनवा। हाँ, हमार जीजी ई फुलगेना एकदम पॉइंट वाली बात कही। गाओ जीजी, गढ़ाओ गनवा। अच्छा सुना, गावत हई। बीए कइके आइल बानी माजी बर्तनवा, बेलनवा धइके रोइला हो सजनवा, बेलनवा धइके रोइला। बीए कइके आइल बानी माजी बर्तनवा, बेलनवा धइके रोइला हो सजनवा, बेलनवा धइके रोइला। हाल में फुलगेना काहे हंसे लागू बहिनी, खराब कौनो गाय दीन का? नहीं, नहीं भौजी, बहुत अच्छा गाना गाऊ, गावा और गावा। कहतनी देखा न भुलैया राजा जी, बतिया हमर हवा में न उड़ैया राजा जी, एक ठो सुगा कलर लुगा ले ले अइहा राजा जी, एक ठो सुगा कलर लुगा ले ले अइहा राजा जी। कहतनी देखा न भुलैया राजा जी, बतिया हमर हवा में न उड़ैया राजा जी, सुगा कलर लुगा ले ले अइहा राजा जी, अइहा राजा जी। लागत तोहरे किस्मत में फांसी लिखल बा। लागत तोहरे किस्मत में फांसी लिखल बा। हमरे राशि में करेजा बदमाशी लिखल बा। हमरे राशि में करेजा बदमाशी लिखल बा। क्या भौजी लगे, इतना हंसी लागत हो दादा। इसे ललका देखना गाऊ दिन गरवा तो हंसी लागत हो कि का बताई। अरे जा ललका बहिनी जा, जा देखना जा बहिनी, का बताई, इतना हंसी लागत बड़े दे दई। अरे ललका जीजी, अरे, अरे बड़की जीजी। हंसी मारे बोले नहीं पाती जीजी। अरे भौजी लोग, इतना हंसत हो कि का बताई, धाई बहिनी कोनो चीज जीजी है। अरे जीजी, राम जाने भगवान जाने, जब बूढ़ा होती जीजी ना, तो जो हमरे लोग हंसत है ना, तो हंसब दुश्वार कइ देते जीजी। और गरियावती यस के और हंसी लागे जीजी। बड़की अम्मा, आ गइल समोसा लेके, आओ खाई लो। हमार फुलगेना एक समोसा खाई ले जल्दी से, नहीं ठंडा हो जाई, गरम गरम छनवा के लेके आवत हई। हे जीजी, चला चला, चला, खाइ ले जी समोसवा गरमे गरम, तबे मजा आए, नाहीं तो ठंडा होइ जाए तो नीक ना लागे जिज्जी। फिर आवा जाए उखारा जाए जल्दी जल्दी, ठीक बाटे? हाँ, हाँ, चला, चला, खाइ ले जी, फिर आवा जाए उखारे एक झोंक और।